जैसन सोचले रहनी पियवा मोर बाटे, जैसन सोचले रहनी पियवा मोर बाटे, पातर न मोट बाटे, पातर न मोट बाटे, ओ सखी। का रे मोटकी, का गावत है? ओ जैसन सोचले रहली पियवा मोर बा, सजनवा मोर बा, सांवर न गोर बा, ओ सखी। ये मोटका हे, तुहू मस्का लगावे में नंबर एक के बाटिउ। बतावा का बात है, का चाही तुहें? ये झिनकू बप्पा, तोरे खातिर एक से एक मिठाई लाए है, ल्या खाए ल्या, पानी पी ल्या। ये झिनकू बप्पा, ई ना सोचा कि जौने मोटकी हमार हम्मे मानत ना है, हम बहुत मानित है तुहें। हम तुहें बहुत मोहाइत है, तुमसे बहुत प्रेम करीत है। हाँ, जाना, ऐसे ना सोचे कोई। उठा, उठा, ये झिनकू बप्पा, उठा, उठा, जल्दी से खा लो मिठाइया, खाए के पनिया पी ल्या, हाँ? नाही, नाही मोटका, कब हम ई सोचन कि तू हम्मे मोहातिउ ना, तू हमसे प्रेम ना करतिउ। ऐसन कभी अपने दिल में, जहन में सोच न लायु। हम ऐसे ना सोचते कहियो। अच्छा, ई बताओ, ई मस्कवा का करे लागत बा? खाली तू इहे बताइ जा बस। हाँ बाबू भैया बहिनी लोगन, समझ जा जा, समझ जा जा बाबू भैया लोग। मेहरारू लोगन का केहू ना समझ पाई। अब कौनो मकसद रहत तबे इतना मस्का लागत है, तबे मिठाई और मेवा कुल आवत है, खाए के मिलत है। और नहीं तो देहैं तो, लेकिन इतने प्रेम से ना देतीन। अरे भैया बहिनी लोगन, इनका मोटका कैसे ना जाना, ये बड़ी चाल के हैं, बड़ी चाल के। अच्छा भैया बहिनी लोगन, ई वीडियो आगे देखे से पहिले हमरे चैनलवा का सब्सक्राइब कर दिया और हाँ, घंटवा जरूर दबाई दिया ताकि वीडियोवा आप सबके पास पहिले, सबसे पहिले पहुँच जाए। और भैया लोग, बहिनी लोग, ये वीडियो मनोरंजन के लिए बा, एका दिल पे ना लिहो। देखो, मनोरंजन लेव, मजा उठाओ, ओके बाद सब्सक्राइब कइके रख दो मोबाइल, एका दिल पे बिल्कुल ना लिहो। बोल दे, बोल दे, झिनकू मम्मी, बोल दे, बोल दे, तोका का चाही? अगर हमरे होई त हम दई देब, ना रही तो ना देबै, लेकिन कम से कम बताए तो दे, तोका का चाही? ये झिनकू बप्पा, बुरा तो ना मनबा, बुरा तो ना मनबा, पहले तू कसम खा, हमार कसम खा, अपने माई कसम खा कि ना बुरा मानब। अरे मोटकनो, जब बुरा माने वाली बात रही तब तो बुरा मानब, जब बुरा माने वाली बात ना रही तब कैसे मानब बुरा? हे झिनकू बप्पा, नहीं बुरा माने वाली बात बा, नहीं अच्छे माने वाली बात बा, हमरा के ऊ चाही ऊ। हे झिनकू मम्मी, का चाही का, तनी जल्दी बताओ। ये मोटका, जल्दी बतावा, कब से यही बुझनी बुझाए हो, बहुत तेज अब हमरे गुस्सा लागल बाटे। ये जिज्जी, बोल दे, बोल दे, तुम्हें का चाही बड़े जनी से? आज जो डेराबू तो जिंदगी भर डेरात रह जाबू। तो सुन लो, हमहूँ चाही तो चाही, बस एक ठो हमें कूलर चाही और हम कुछ ना जानित, हमें चाही, हमरे गर्मी बहुत लागत है। अच्छा मोटकी, ई बताओ, तोका के चढ़ाइस है, के ई कुल बताइस है? बताओ, के सिखाए बा मोटकी की ललकी की चटकिलिया तोका सिखाइस है, के सिखाइस है? बताई दे, अब हम उनके सबन का बताई, उनके सबन के बहुत कूलर बा, पंखा चला चलाए सोवत ही ना, जौन तुम्हें चढ़ाए हैं मोटकना, तू चढ़ गए हो। हम कुछ ना जानित, चाहे कि हमें चढ़ाए हुए, चाहे हम अपने कहते, हमरे गर्मी बहुत लागत है, ना मुहारा पे पेड़ बा, ना और कुछ बा, ना हवा आवे एक जगह हवा है, हमें कूलर चाही, हमरे गर्मी बहुत लागत है। ओ मोटका, यहाँ टमाटर खरीदे के पैसा ना बा, तुम्हें कूलर कहाँ से लाइके देई? यहाँ तोहार दिमाग खराब भय बा। चाहे जहाँ से लाइके दो, हमें चाही तो चाही, हम कुछ ना जाने, तब हम बेनी बेना ना डोलाए पाइब। हाँ? तू बहुत जौन हमसे छिपावत है ना, टमाटर खरीदे के पैसा ना बा, टमाटर खरीदे के पैसा ना बा, हम कुल सुन लियन। जौन बूढ़ा तुमसे कहा रहन कि रखे रहो 10,000वा, रखे रहो, मोटकनी से बताए ना, हम कुल सुनेन, वही में से जा हमरे खातिर कूलरवा लइके आवा। तू हमार मेहरारू ना है, मेहरारू ना, डाइन होत रहू, डाइन, हमार खून चूसे खातिर आए हऊ। जब हम एको रुपया लगाए, कौनो सोपत लगाए सोची थे कुछ काम कइ लेई ना, तो तू ना देख सकती हो, ना देख सकती हो। तुम्हें कुछ ना कुछ चाही, तोहार कुछ ना कुछ आर्डर होइ जात है। ये झिनकू बप्पा, तू हमें चाहे चुड़ैल कहा, चाहे डाइन कहा, चाहे रसचिन कहा, हमें चाहे जौन कहा, हमें कुल मंजूर बा, लेकिन हमें कूलरवा चाही तो चाही, हमसे कौनो बहाना न चल पाई। हाँ बड़की जिज्जी, ऐसे तुम्हें जौन चाही तौन मांग लिहा करो, डेरावा ना करो, बड़े जनी कहाँ इतना हैसियत कि तुम्हें मना कर पाई है। ओहो ललका, आज हमार बड़की जिज्जी तनको ना डेरानिन, जौन बोले के रहा पूरे होशो हवास में, जागत में जौन मांगे रहा मांगिन, डेरानिन ना तनको भर। अरे तो बड़की अम्मा केकर हुए? कल्लू के, कल्लू के बड़की अम्मा हुए। कहो झिनकू बप्पा, बतावा खरीदबा कि ना खरीदबा? का मुँह बाई लेटा है? हमें यही लागे जवाब चाही, जवाब दे, हमें खरीदबा कि ना खरीदबा? अरे झिनकुआ के मम्मी, हम तोसे का बताई, बहुत दुविधा में हमें डाल दिए तै। हाँ कही तो बुराई, ना कही तो बुराई। हमें कौनो बहानी बहाना ना सुने के बा, हमें कूलर चाही तो चाही। गर्मी आए जात है तो खतम होए के नाम ना लेत है, ठंडी चारे महीना में चला जात है। हमें कूलर रही अगले साल फिर काम देई हमें, हमें कूलर चाही तो चाही। ठीक बा मोटकी, ठीक बा, जब ते इतना जिद करत है तो अब माई से पूछी थे और खरीदी थे तोरे खातिर कूलरवा। चाहे माई से पूछो चाहे दादा से पूछो, हमें कूलर चाही तो चाही, चाहे एका धमकी समझो चाहे प्यार मोहब्बत समझो, हमें चाही तो चाही, हम कुछ ना जानित।